हो बैठे सेवक नादनवा हो चौखटवे धइले ना। हो बैठे सेवक नादनवा हो चौखटवे धइले ना। कवन संकटवा तोहरे पारीला सेवकवा हो चौखटवे धइले ना। हो काहे बैठ्यो मोर मंदिरवा हो चौखटवे धइले ना। कहो बड़की जीजी, ई एतना पुड़िया के खाए दादा? नौ कन्या हई, केतना खाए लिया जइहें सभे जनी, झीन झीन हई अबहीं। एतना खाना का हुए झिनका बहिनी, एतना तो हम सूंघत सूंघत खतम कइ दी, 9 दिन के भूखी प्यासी हन। हाँ, तू तो हइये हउ एकदम राक्षसिन। सबेरे एक कराहा आलू छौंकवाए के खाई है, पता नहीं केतना भूख लाग रहत है इनके मोटकनों की। का रे ललकी, 2 घंटा से उहे हरदी लइके बैठी पीसत हउ, कौनो औरो काम करबू कि खाली आज हरदिये पीसत रहि जाबू? का करी, आदत छूट गए है सीली लोढ़ा पे पीसे कहिया, टाइम तो लगबे करे। अच्छा, ई बताओ झिनका, केकरे केकरे घरा के कन्यावा नेवते हउ? बड़की जीजी, बेकारू भैया के बिटिया बाय, अपन डोही काका के तीन ठो नातिन हई, भुइला बहिनिया ही नैहरे, तो दुइ बिटिया उनके कहि दिहन है। टेढ़े भैया के बिटियन कहिया कहे गए रहन, तो साफे साफ मिनहा कहि दिहिन, कहिन हम अपने बिटियन कहिया केहू घरे कन्या उन्या खाए नाई भेजब। ऊ का बहिनी, अबहीं तक तो गौवा भरे में घूम घूम खात रही उनके बिटिया वे, अब का होई गए, हमरे घरा नाई भेजी है? अरे बड़की जीजी, कहत रहे तब की नवरातम में उनके छोटकी बिटियावा कहिया के प्रसाद में कुछ खवाए पियाए देहे रहा, बड़ा बेराम रही बेचारी, तब से अपने बिटियन कहिया केहू घरे नाई भेजते खाए पिए। का करबे करे बड़की जीजी, कौनो गलत नाई कहत रहे। अब जुग जमाना बड़ा खराब है, केहू के ऊपर भरोसा करे लायक नाई है। बिटिया जात जो कहूँ कुछ पाई जइहें तो सारी जिंदगी भोगिहें। हाँ बहिनी, एक ठो हमरे सबके जमाना रहा, अष्टमी नवमी 2 दिन घूम घूम पूरे गाँव भरे में खात रहेन, न केहू कुछ दियत रहा न लियत। अब आजकल के जमाना में यहाँ केहू घरे पनियो पिए लायक नाई है। अरे जीजी, सबके कलजुग सवार है, देवियो देवता कहिया मनई नाई डेराते, जौन मेर के जुग जमाना आई गए है। हम तो कही जीजी, का करे केहू घर के बिटिया रखबे करे कन्या खवावे में, अपने घर में जौन है उन्हीं सबका खवाए पियाए दिए, यार वार का करे भंछे जाए। हाँ माई, उहे वाली हाल है, माई छुए धिया खाए, घर के पाप घर ही रह जाए। जीजी, आज तक न हम कौनो पाप किहे हैं, न जानी, जे किहे हुए उ डेराए। हम तो सपने में केहू के बेकार नाई सोचित। अच्छा, जल्दी जल्दी आपन काम करो महारानी बिटकुवरिया, तू ही तो एक ठो पुण्यात्मा है, हमरे सब तो पापिन हैं। ए बड़की जीजी, हम तुहे थोरो कुछ कहित है, गौवा के मनई कहिया कहित है जे ई कुल करम करत हैं। नौवा लइके नाई कहत है बहिनी, बाकी सुनाओ तो यही मनई कहिया है, और हियाँ के बैठा है? कहो मोटकनो, खबवा बनाए भयू, कन्या उन्या सौकेरे खवावे के चाही, नाई अब्बे जो 10 घरे खाए ली हैं, तब तोहरे सबके खवाए कौन फायदा मिले? अइहें मुँह जुठार जुठार चली जइहें सभे जनी। बनौते तो हैन बूढ़ा, अब का करहिया महिया हलके बैठ जाई? ऐसे मोटकी भतार काटी से कौनो सीधो बात बोलो तो टेढ़े जवाब दे। अरे भौजी जल्दी बनाओ, कन्यावे खाए पी ली, ओकरे बाद हमरे सब खाई पी, बड़ी जोर से भूख लाग है। यह देखो, ये पहलवे भुखाई गई। सबेरे बासी खाना छौंक भूज के दिहन है तीनों बहिन का, बैठ के खाई हैं एक एक थरिया, और फिर कलकलान हैं। बच्ची, तोहरे सब कन्यावन के सथवा बैठ के खाए पी लिया जायूं, तोहरे सब कहिया कन्या नाई अगोरे है। बूढ़ा जाओ, जाए के कन्यावन का बलाए लाओ, तब तक ये हरिया पुड़ियो छान उठे। जा रे झिनकी, दौड़ के जा, सबका बलाए लाओ, हमार गांठ पिरात है, हम गाँव भरे मइहाँ दौड़ला न मार पाइब, जाओ जाए के केहू जनी बलाए लाओ। कहो बूढ़ा, बिटियवन कहिया लइके पूरे गाँव भरे में पैतड़ा मारत हिउ, तब तोहार गांठ नाई पिरात। अब पूजा पाठ के कौनो काम रहत है तो यही मेर के नखड़ा बनावत हिउ। हाँ घूंघटा हो, रात भर गांठी के पीड़ा हमरे ओंघई नाई लाग है, छटपटाए छटपटाए पूरी रात रहेन है। अब कैसे आपन दुखड़ा रोई जब जानी थे केउ नाई समझे वाला है। अरे तो बूढ़ा अपने बिटियवन से कहि देहे होतिउ, तनका बाम वाम लगाए के मीज सार देहे होती। हमरे सब दूसरे घर के होई नाई समझित, तोहार बिटियवे तो तोहार दुखा पिरवा समझती। जाओ दादा, ई का तमाशा करे लागी बड़की जीजी? जाई थे हमही कन्या लोग का बलाए लाई थे, खाए पी लिए जाए सभे जनी। अबही खेते में हियाँ जाए थे गोहुओं काटे। सबसे नीक हमार इहे पतुआ है, कभो केहू कहिया उल्टा सुल्टा नाई बोलत। फुल एक ठो दुई ठो बरुओ चाही। हाँ भौजी, तोहरे सब कन्या लोग का बुलाओ, तब तक हम कुल का तैयार कै लाई थे। जाओ बहिनी, सोचे रहन काल रामनवमी हुए, कुल का मेला लइके जाब तब नहुआइब। अब बड़की भौजी हमरे आजे काम बढ़ाई दी, अब चली सबका आजे नहुआई धोआई। अच्छा बूढ़ा, जब कुछ नाई करबू तो जाओ, कम से कम ओसरवा में यहाँ झाड़ुए पोछा कै डारो, वही कन्यावन कहिया खवावे क है। जाई थे हमार बड़की माई, कै डारी थे झाड़ू पोछा, तू हमें बैठे थोड़ो देख सकत हूँ। अच्छा जीजी, हमहू जाई थे कन्या लोग का बुलाए लाइत बा, तब तक तू पुड़िया छान छान धरो। हथवा मा लिहले मैया सीकी के बढ़निया, हो बहारे लागी ना। मैया मोरी मालिन फूलवरिया, हो बहारे लागी ना। इनके देखो घुघटहा भतार काटो के, जब सब चला गए तब ये गीत गौनई गावत हई। लियो बहिनी, खनो कुल तैयार होइ गए, अब जल्दी से कन्यावन का बलाए लौती, जौने काम निपकत। जिज्जी, ए बड़की जिज्जी, खबवा लेके आओ जल्दी, हम गोड़ वोड़ धोए के बैठाए देहे हैं नौ देवी कहिया। बच्ची। का रे ललकी, पैसवा छुट्टवा करवाए है? 11-11 रुपया चाही नौ कन्यावन का, और दुइ ठो बरुआ है, इनहू सबका चाही। अरे हमार जीजी, छुट्टवा करवावे का तो भुलाइ गएन, अब का करी? 100-100 रुपया के नोट धरे हैं, कहो तो उहे दइ दी सबका। हाँ माई, नहीं के तू घरे लुटाइ दियो। वा उहे बच्ची के बिटिया गई रही भुलावन हिया कन्या खाए, 2 रुपया एक ठो केरा पाए रही। जाओ जीजी, दान देहे धन ना घटे। और अगवा कहानी का कहा है, हम भुलाइ गएन। तू 100 रुपया नाहीं दे पावत हयू, हियाँ हमार माई कन्या लोग का एक एक सेट कपड़ा देहे रही। अरे तो भाई, तोहरे अम्मा के बतिये अलग है, उनका के पाए? देवरान जेठान सबका हिस्सा हसिया हड़पे बैठा है तोहार माई दादा, इहे कुल कइके पुण्य कमाई लियत जाए। अरे माई लोग, कन्यावन का औरो पूछबू खनवा कि खाली इहे परपंचवे करबू तोहरे सब? का बताई बहिनी, एन्हन के आदत बड़ी खराब है, कौनो काम बिना करकच के कइ नाहीं सकती। ले जा रे झिनकी और खनवा परस दे। का हुए बड़की जीजी, हरदम कुल कमवे झिनकी कइ लिए, तोहरे दुनो जनी अपना बैठी रहो, हमही कुल ओरिए दौड़ी। का रे मोटकी, हलुआ का किहिस, ओका नाहीं खवइबे हो कन्यावन का, धरे हू अपना खरती? अरे अम्मा, हलुआ तो बनवहिन का भुलाई गेन, खिरिया बनाए रहेन, यही नाते हलुआ नाहीं बनाएन, सोचेन कुल मीठे मीठ होइ जाए। हाँ मोटकनो, मीठे मीठ खवावत हई, बस रोज हमरे हलुआ बनत है, आज जब चाहत रहा तो बनबे न कीन। जाओ फटाफट हलुआ बनाए के लाओ, ना एक एक जनी के देही के खलरा निकोल दियब, बेहोश भय रहत ही तीनों जनी, ये काम ढंग के नाहीं कर सकती। हे बच्ची, तोहरे सब हलुआ खात जाबू? मामी जाओ हलुआ बना लाओ, हमें हलुआ बहुत नीक लागत है। जरे जाए बहिनी, सोचे रहन नहकार दीहे तो बनावे के ना परे, लेकिन इनहू सबका हलुआ नीक लागत है। जाई बनाए के लाई, नाहीं बुढ़िया करकच के डारी हलुआ खरती। नरक है दादा, एक तो वैसे हमार उठब बैठब भारू भय है, उतने जीव के आफत मची रहत है। बड़की जीजी परेशान ना हुओ, हम हलुआ बनाए हैं। जानत रहन बूढ़ा हलुआ न देखिए तो करकच नेउध दीहे, यही नाते बनाए डारे रहन। चलो बहिनी बची गएन। यह देखो बहिनी लोग, एक भगोना हलुआ आइ गए, जेका जितना खाए क होए खाओ अच्छे से। अरे बूढ़ा वैसे बैठी है, जब तक कन्या लोग खात है, एकाध ठो गीते गौनई गाय दियो। हाँ मोटकनो, तू हमें बैठे थोड़ो देख पावत हियो, गीत गौनई अब हमसे नाहीं होए पावत, हमार सांस फूले लागत है। अरे तो अम्मा दोनों बिटियवन से अपने कहि दियो, वही सब गाय दिए, का उनहू सबके सांस फूलत है? गाय दियो फुलगेना, एकाध ठो रे देवी गीत गाय दियो हमार बिटिया। कवन फुलवा फूले मैया सझवा सबेरवा हो कि कवन फुलवा ना फूले ठीक दुपहरिया हो कि कवन फुलवा ना। बेला चमेली फूले सझवा सबेरवा हो कि अढ़उल फुलवा ना फूले ठीक दुपहरिया हो कि अढ़उल फुलवा ना फूले ठीक दुपहरिया हो कि अढ़उल फुलवा ना। चलो अब गीत गौनई होई गए, कन्या लोग का दान दक्षिणा दे के विदा करत जाओ और गोड़ो धई लियत जाओ, एक एक चीज तुहें सबका बतावे के परत है। चलो बहिनी, हमरे सब